वत्स गजोधर, हम तुम्हारी तपस्या से प्रसन्न हो गए। आंखें खोलो और मांगो, क्या वरदान चाहिए वत्स गजोधर? तू दर्शन दइ दिहो, हम धन्य होइ गएन प्रभु, लेकिन एक शिकायत है हम्मे, ई उल्टा पलटा काम काहे कर डारो? जैसे 3 साल से हम तपस्या करी थे, पहले अप्सरा भेजतेउ हमार तपस्या भंग करत, ओकरे बाद तब ई प्रगट होए का वरदान मांगे के नंबर आवत। हम जौने उम्मीद में इतना दिन से तपस्या करी थे, तवन जान नाई पायो प्रभु। हमें बड़ा तकलीफ है यह बात के, कुछ करो भगवान। हे महामूर्ख गजोधर, तुम्हारा पूरा जीवन पत्नी के हाथों प्रताड़ित होकर ही बीतेगा। तुम्हारी कोई दवा नहीं है गजोधर। उठो और घर जाओ, समय मत बर्बाद करो। नाहीं, नाहीं प्रभु, इतना बड़ा जुलुम न करो हमरे साथे। हम मेहरारू से वैसे बहुत आजिज आ चुका हन, यही तकलीफ में तो तपस्या करित बा। यस है कि जब हम्मे यह मेर के सराप दिहो, तो यहीं से छूटब, सीधा हिमालय जाब। अब वहीं तपस्या करब, चाहे जिंदगी खतम होइ जाए, लेकिन तपस्या तबै छूटी जब अप्सरा आए के हमार तपस्या भंग करिहैं। ई गजोधर पांड़े के संकल्प है। वत्स गजोधर, मैं देख पा रहा हूँ कि तुम्हारी धर्मपत्नी पूरे अस्त्र शस्त्रों के साथ इसी ओर आ रही हैं, इसलिए शीघ्र अतिशीघ्र यहाँ से प्रस्थान करो, अन्यथा तुम्हें अपार कष्ट का अनुभव होगा। जाओ और गृहस्थ जीवन को सुखपूर्वक जियो वत्स। हे भगवान, अब तू ही हमार पथ पानी राखो। अप्सरा मिले चाहे न मिले, चल जाई। जवन मिली हवका थोड़े बुद्धि विवेक समझ बूझ दे दियो। हम वही साथे कौनो मेर जिंदगी काट डारब भगवान। वसे रक्षा सुरक्षा के गारंटी तो दइन दियो कम से कम हम्मे। हे गजोधर, पत्नी से मुक्ति मानव जीवन में संभव नहीं है। कोई भी जीव, जंतु, मानव, ऋषि, मुनि, देवता पत्नी के प्रकोप से नहीं बच पाया है, तो तुम ही कैसे बच जाओगे? इसीलिए संतोष करना ही एकमात्र उपाय है। यहाँ से उठो और तत्काल घर की तरफ प्रस्थान करो, अन्यथा बहुत भारी समस्या में उलझ जाओगे। वत्स गजोधर, जाओ। जब तू ही यह मेर के बात कह दिहो प्रभु, तो अपने जीव के तकलीफ हम और कैसे कही? जाब भैया, अब जब ओखरे मूड़ परा है, तब कवन गिनती मुसरे के? जाइत है प्रभु। हियाँ सेवनवा में कौने माई का अगोरत हौ तू, संकटा प्रसाद के दमाद? हैं? कहाँ गायब हौ? माई और दादा का नाई अगोरत रहन, हम भगवान के तपस्या में लीन रहन, आत्मा का परमात्मा से मिलावे के प्रयास करत रहन। तू हरदम काहे हमरे ऊपर आ शक करा करत भाई? तोहरे अस खकसहरी के त मुँहे रहा तपस्या करे के, चले है आत्मा से परमात्मा का मिलावे। यमहन जरूर कुछ न कुछ चाल है तोहार, कुछ न कुछ तिकड़म लगाए होबो। अब इज्जत से ऐसे उठ लियो, मोहारे पहुँच जाओ, नहीं अब्बे हैरान गदहा अस पीटब तोहे। मनई बनाए दे, मनई अब्बे। नहीं, नहीं, मनई पशु दानव न बनाओ हम्मे, हम चलित है ददई, चलित है।